तो भइया हो, ई हमार दूसरा ब्लॉग आटे। आप सब पहिले ब्लॉग में देखे रहा हा कि हम सब लहसुन बोए रहे हैं, ऊपर पैरा वैरा बिछाए रहे, लेकिन हमरे हियाँ कुछ ज्यादा समस्या लील गाय के बा, जेका नील गाय बोलत हिन, और सबसे ज्यादा साँढ़े के समस्या बाटे। अपने उत्तर प्रदेश में जनते हा, योगी महाराज छोड़वाए देहे यहाँ सब, और ओके कौनो बहुत बड़ी व्यवस्था बा नाय। जौन हकीकत आ, उ हकीकत आटे। जौन छूट हा, वह आवत हिन, पूरा चरि लेत हिन, जेतना रहत सब्जी पानी सब नुकसान कइ देत हिन खेते में के, लहसुन वहसुन वैसे कड़ियाए देत हिन। और जौन थोड़ बहुत कसर बा, लील गाहे और साँढ़े जौन कुछ बचत है, ओका सुगर ओढ़ देत ही। तो वही के रून्हे के ताई, उन्हीं से बचावे के ताई फसल का, अब हमरे सब चलत ही गड्ढा करब मशीन से। एक ठी होत बरगना, हमरे हियाँ बोलत हैं, चला ओका देखाई, वही से करबे गड्ढा, फिर ओमा गाड़ब बाँस, ओका रुन्हबे, ताकि जौन बा फसल हमार सबके बच जाए। तो चला चलत ही खेते में डायरेक्ट, सब हमरे पहुँच गए हैं। चलत ही गड्ढा करब, ओका देखत जाया कौने यंत्र से हम गड्ढा करत ही, का उ तोहरे सबके हियाँ बा, कमेंट में बतावत जाया। और हमरे सब ऐसे भइया रून्हित है, चला उहो देखाए देबे जब रून्हा जाए। तो चला चलत ही खेते में, करित गड्ढा पहिले। ठेला भइया हम सब या बाँस लाद के लइके आए ही। और या बाँस काल कुछ गाड़ दे रहे हैं, हमरे हियाँ का गादाला कहत है, आपके हियाँ का कहत है, कमेंट में बताया। देखा छोटे जने हमरे गाड़त हा, देखा एका बरंगा कहत हैं हमरे हियाँ अवधी मा, आपके हियाँ का कहत है, कमेंट में बताया भइया। ऐसन ऐसन घुमावा जात है। पहिले नारा हम सब गहदाले से खोदत रहे हैं, बहुत समय लागत रहा है और मेहनतो ज्यादा लागत रही। अब एहमा कम मेहनत लागत है और कम समय में जल्दी अच्छा गड्ढा होइ जात है और मटियो निकार देत लगभग उ यस यंत्र बना बा। अब हमार बेटवा थोड़ा सा प्रयास करत बा। अब देखा या, ऐसे नचाए देहत, ये हिसाब से बने बा भइया कि माटी निकाल लेत बहरे अपने आप है। तो खेते के चारों ओर ऐसे ऐसे गाड़ के हमरे सबका मोटा मोटा बाँस, मतलब कौनो ऐस चीज जौन मजबूत होए लकड़ी मा, चाहे बहुत जने अपने खेते खेते मा पिलर करवाए लेत है पक्का एकदम से। खंभा के गाड़िस? तार बांध देत है। सही में? झूठ ना बोलता है? खंभा के गाड़िस? अच्छा। अब वो थक गए, हम कहे लावा हमहिन कुछ देर गड्ढा कइ देई। मेहनत भइया हमें वाकई कम लागत है, लेकिन हमरे हियाँ अवधी में का बरगई बोलत है, आपके हियाँ का बोलत है, कमेंट में बताया। देखा कैसे माटी निकालियत बा, ऐसे ऐसे घुमावत रहा, घुमावत रहा। थोड़ा ताकत तो लगबे करत है, लेकिन बहुत ज्यादा ना लागत। ये बार बार अनुवादिन करता हाँ, हमहू करब, हमहू करब। या देखा, माटी में धंसे के बाद घूमत नाय ना। लगभग गड्ढा हो चुका है। अब ऐसे माटी एमा भइया कस के दबाए दीन जात है, गहदाला से माटी खून दीन जात है, ताकि कौनो भैंस, गोरू, जानवर, कौनो भी चीज होए, तार बांधे के बाद जौनो एमा बेच के गिराए न पावे। अब एका काफी मजबूती से इसे हमरे सब गहदाला से माटी दबाए देइत है, मजबूत कइ दीत। अब यारी देखा जैसे या, तो ऐसे खेते के चारों तरफ जहाँ खास करके, जहाँ फसल जौन बा होए, जैसे धनिया, मिर्चा, लहसुन, चना, मटर, सौंफ, पियरा, अरहर, मतलब ई सब भइया रून्हे के परत, चारों तरफ व्यवस्था करे के परत है। तो देखा अबे मौके से जेमा बैठ के खूनत हई, हम दाबत हई, एमा जौन बा उर्द उ मसूरी बोआ बा और पीछे आप सब आलू देखत हा, बाकी वही में कुछ चनो बोए ही नाली नाली से, मटरो बोए ही, लहसुन वजन बोएन रहे, आप सब ब्लॉग में देखेन रहा हा। तो वही ताई सब व्यवस्था होत बा, अगर एकर न करब भइया तो हमरे हियाँ बतायत रहबे कि जानवर बहुत लागत हिन, लेकिन एका जान ल्या, जौन हियाँ के साँड़ छूट हा, जब वो आवत हिन, यहू सब पे एक आध दिन कस के दबाए देत हिन, यहू सब टूट टाट जात है। लेकिन यहाँ थोड़ा बहुत लागत है, कुछ बान्हा बा तो ना अउतिन डर के मारा। अब ऐसे ऐसे देखा, चारों तरफ हमरे सब तार बांध दे ही। तो भइया जौन जानवर से बचावे के ताई रून्हे आ रहे अपने खेते में, ओका रून्ह देहे ही। अब चलते घरे, मिलित अगले वीडियो में। आप सबका वीडियो देखे के ताई बहुत बहुत धन्यवाद।